बिरजू, तू पढ़ लिख के नौकरी चाकरी के बारे में विचार बनाइबो कि हम अपने घर वालन के बात मान जाई? मने बताओ, हमरे अम्मा बप्पा पीछे परा हैं हमरे एकदम बियाहे कत्ती। बताओ, सबेरे संझा उठत बैठत 24 घंटा इहे कहत हैं, और तू नौकरी चाकरी के बारे में कुछ सोचता ही नाहीं हो। काव किहिन चाहत हो? हम्मे एकर जवाब चाही आज साफे साफ, एका बताई दीत हई। हम्मे साफे साफ बताई देउ, नाहीं ठीक नाहीं खाई। हाँ, हम्मे मजबूरी में अपने घर वालन के कहना मान लेना पड़ेगा। मने हो देखो, 30 दिन से हम 24 घंटा तोहरे चाकरी में लाग हई, और रतिया में 11-11 बजे तक तू फोनवे पे लपटियान रहत हियो, और ओकरे ऊपर से तू नौकरियो के उम्मीद राखे हो। कहाँ से ददई, हैं? चउबीसे घंटवा मिलत है, और ओमहा में से 18 घंटा तू खाई लेत हियो, तब बताओ ओमहे हम फिर बताओ नौकरी चाकरी का कहाँ से तैयारी कर पाइब? देखो जबरई ना बतुआओ अब, हाँ, ना अब्बे यह खम्भा चढ़ी के और बिजली के तार पकड़ लियब। मने देखो ई जबरई, 24 घंटा में तो 12 घंटा तुहसे हेलो हाय सोना बाबू खाना खाए और ना खाए में कुल बीतत है, और बाकी 5 घंटा लागत है जौन तू 65,000 के मोबाइल लिहे बाटियो, ओकर किस्त के जुगड़ियावे में। त मने हमहूँ कुछ खा पियब, लैट्रिन वैट्रिन जाब कि नाई, कि मरि जाई हम? बहुत ज्यादा अति करे के कोशिश ना करियो। हाँ, नहीं तोहार नाव लइके बिजली खंभा पे तारे चढ़ के चढ़ जाबो, मरि जाब सारे हम। तुहूँ छीछा लेदर होइ जाबू हमरे प्यार के चक्कर में। काहे मने पुलिस वाले में तोहार नौकरिया आई तो गए बनौआ, तो उन्हें जाए तुहूँ दौड़ धूप करो, जाके ओका फट से क्लियर करो, जने तोहरो फट से होई जाए पुलिस में। अब मने हम तुमसे कलेक्टर बने थोड़ी ना कहित बाय। खाली लिखित में नाम हमार आए बाय, और पुलिस बने कत्ती में 4, 5, 6 किलोमीटर तक दौड़े के परत है। 1 किलोमीटर दौड़े लायक छोड़बे नाई किहे बाटियो, और जो 5 किलोमीटर दौड़ब तो मुँहे भले गिरे वहीं मरिन जाब, और फुर्सत पाए जाबू तुहूँ और तोहरे घरो वाले। यस है, हम जवन बाटेन इहे हन। मेहनत मजूरी कई के और इहे जियाओ जिंदगी और ज्यादा ऊंचा ख्वाब न देखो। तब तो बड़ा मुश्किल पर जाई बिरजू। हमरे घरा वाले बिना नौकरी चाकरी के बियाहवा करिहैं नाई, एकदम मन बनाए लिहे बाटे। हमरे भैया अगुआ हैं, वे सरकारी नौकरी वाला लड़का हियरत हैं। आ तो अब हम भूल ही जाए गुजर है, हम भूल ही जाओ बिरजू तू। अब भूल जाओ, जाओ तुहूँ अपने रस्ता। काहे अबहीं परसोइया कहत रहिउ कि हम नून रोटी खाई के गुजार लियब, पेड़े के तरे गुजर बसर कई लियब। अब का होई गए? यस है कि हमें हरबा हथियार उठावे पे मजबूर ना करो, नाई तो लाइन से मारब पटरा होई जइहें घरा भर तोहरे, नाई तो फिर नौकरी चाकरी के भूत खपड़ी पर से उतरि जाई। नीक कहे। यस है बिरजू, ई कुल कहे सुने में खाली नीक लागत है। नून रोटी खाई ले, पेड़ के तरे रहि लियब। और असल जिंदगी में जब करे के होत है तो बड़ी दुर्गत होत है, और दुर्गत हम कौनो मेर में चाहित नाई। साफ कहना, सुखी रहना। तू अपने हिसाब से बिटिहनी देख लियो और बियाह गवन कई लियो। जवन नून रोटी खाए, पेड़ के तरे रहे। हम नाई रह पाइब, यका हम तुमसे क्लियर कह दीत बाय। जौन हमरे घर वाले कहिहैं, हम करब उहै। अति ना बतियाई चिमिरखा। हाँ, दोबारा कहे देइत है हम। मने लाखन रुपया हमार तोहरे पीछे गर्दा होई गए, देह ही चौपट होई गए, और पढ़ाई लिखाई के चली गई जौ पंथ मा। ओकरे बाद तू चली हुए हम गच्चा दिए। हमार नाव है बिरजू, यह मेर नाई छोड़ब हम। जाही न देब कौनो कर में। जौन हमार 63,000 के मोबाइल लिहे हो, कपड़ा लत्ता लिहे हो, गहना गुरिया लिहे हो, कुल लाई के हमार वापस कइ दियो। ओकरे बाद में तू अपने माई दादा कहा मानो, बियाह करो, चाहे जवन मन जवन करो, हम तुहें बोले नाई जाबे। बिना दिहे तुहें हम सेती में छोड़ब नाई। मने कुछ सेती में दिहो है तू हम्मे? फ्री में एहसान किहो है हमरे ऊपर तू? चुप्पे पीछे घूमे वहाँ से निकल लिहो। ना एक दाई कहूँ हम झूठे चिल्लाई दिहन, तो देही तोहरे खलरा नाई बची। ये का बताई दीत है। चला जाओ चुपाई मार के, ई कुल नाव न लिहो वापसी वापसी के। जाओ यहाँ से, भागो जल्दी। रुपया, सामान, मोबाइल ली है, और जवन तू लिहो है, तू ओका कैसे वापस करबो? तू जात हो यहाँ से कि चप्पल उतार लिया बे यही लागे। भागो जल्दी, भागो यहाँ से। चौपट होई गएन, केथुम नाई भएन हम। इतना टाइम जो हम पढ़ाई लिखाई में लगाई दे होइत, अपने बप्पा अम्मा का कहा मान लिहे होइत, तो आज सरकारी मुलाजिम होइत। हे भगवान, अब तू ही कौनो राह देखाओ हम्मे। अब तो हम बर्बादे होइ चुका है एकदम। जाओ दादा, जाओ, जाओ, अब हम तोहार से हमार कौनो शिकवा शिकायत नाहीं रह गए। जाओ दादा, जाओ तू, जाओ यहाँ से, जाओ, जाओ, केहू और का बर्बाद करो तू, जाओ। जाब ना तो हियाँ का ठाड़ होई के देखब तुहैं, हैं? जाए के ई कुल तिरिया चरित्र केहू और के देखाओ, जे देख के पसीज जाए। जाओ।